वाह भाई वाह। ए जान, हाँ? निमोरू कहाँ चले मचवाइन देखे? अरे, हाँ? पागल है क्या यार? हम, ए निमोरू। हाँ? हम का मच्छी लागत है? अरे तो हम का मच्छी लागत है? तू? कौन अच्छी दहिजरा नाती? अच्छी तो बहुत है, कहाँ कहे तू अच्छी ना है? हम उनसे खराब बाई? ए भौजी, का है? का है? केहू के तुलना थोड़ा करत है यार। हम कम सुंदर है निमोरू? अब इनके ही शंका हो गया, का है, का है? रोज निमोरू पेड़ा है भैया। हाँ? ई रोज निमोरू पेड़ा खाए जात है संझा के। ये का हो? स्कूले से आए निमोरू रोज चला जात है संझा के मास्टराइन देखे। ये बढ़िया भौजी भाई। बतावा, हम का मच्छी है भैया? शंका में मरत है। हाँ? अरे जा। बतावा निमोरू के, हाँ, रोज छोड़ के चला जात है। हे भैया, हे, तई भैया पकड़ाओ ना। कहाँ जात है? काहे जिया परेशान किया है? संझा निमोरू निकल जात है। कहाँ जात है? अरे जिया भारी हो गया यार, इसे देखत है। हम का मच्छी है निमोरू? अच्छा, एको बार कहे अच्छी ना है ने? ये खोद के ऐसे ही करत है, तो अच्छा लागे भौजी के? बतावा भैया। हमारी स्टाइल है यार, नहीं? स्टाइल है, भौजी, भौजी। चलो, आज तो है, हम बताई थे। भैया, कहिया तू भौजी, हैं? कहाँ जात है? निमोरू रोज आए स्कूले से। हाँ, मास्टर और मास्टराइन लखपति। अच्छा। हम का मच्छी है? ऐसे कोनो बात हम और काजर वाजर लगाए है निमोरू। हम का मच्छी लागत है? हैं? कैसे आदमी है? कहो भैया, क्या बताइए यार? मैं समझा भैया। तई समझावा। एक शंका के शिकार हुई है बस। हाँ? हम का मच्छी लागत है? सही कहा थी। बतावा। हाँ? ये रोज बहुत अच्छी है यार। रोज निमोरू संझा के निकल जात है छिनरवा। हाँ? पेड़ा? करे छिनरवा। हाँ? हम का मच्छी है, रोज छिनरई फाने है तो संझा के। सही बात है। हाँ? हाँ? रोज संझा के फाने है मार निमोरू। भाई जाने। हाँ? हाथ जोड़ थे भाई, एक है। क्षमा मांग। हाथ जोड़े थे, हम तो है, हम तो है खून पिछवा लेदर जिन कर तू। ई निमौरा हमें रोज आए स्कूले से निकल जाए संझा के, कहीं जाई बाबा, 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 जने हमें बताओ नहीं, मास्टर, नहीं बतिया है। बताओ, रोज पेड़ा खात हन। ई एड़वा के मारम निमौरी ना, मैं गिर जाब। जाना? अब तू जल्दी अब जाना। तो निमौरा हमार जीरा कैसे छोड़वा देते हैं इसे? बताई थे, मास्टर, देखवाई तो। अच्छा, जाई बाबा। ए, निमौरा तई देखा। जा, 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 जा। हम पीछे पीछे लोग लगी है। भौजी, भौजी। बताओ। कह दिया, आगे हुआ ना। भैया ने समझाए दे। समझाए कर दे, समझे। रोज ई निमौरा छिनरवा आए स्कूले से, हाँ। और चला जाए मास्टराइन देखे। अरे। हम का मच्छी है? अरे, वही बात थोड़ा, हाँ? अरे, भौजी, किधर दिखा, तई देख ले हमार चेहरा हो रहा। हाँ। बढ़िया है ये। हाँ, हाँ। काजर ओजर लगाए रही तब। समाज में कहूँ देते हैं कि बढ़िया होती हमारा। हाँ, ये छिनरवा, हाँ? रोज मास्टर देखा था छिनरवा। बतावा। क्या छिनरवा? तई भैया समझावा, देखा। समझावा, मर जाऊँ, सामने चलो। हाँ, चला केस लिखवाई तो। ऑटो पकड़ी, चली बढ़िया हूँ। हम केस लिखवाए, हाँ, कौन और मारू ही मास्टराइन ने लिखबा, हम रोज काजर लगाए। गुडवा खोल तो साहबो देख ले। हाँ, ए लो साहब देख ले। साहबो दिखाई दे। हाँ। काजर लगाए है। अरे भाई, भगवान क्या सुना? हाँ? तराश के बनाए हैं, तराश की भगवान। बहुत सुंदर है। सुंदर है? तब का है? तब पेड़ा खाई जात नहीं मारू का करी? के? एड़ा में पेड़ा मिले तो खाबे के रह। तो है, एड़वे के मारब हम नहीं मारू। आज उस अगर गया तू पेड़ा खाए। ना जाता भाई। छोला पेड़ा मिला था। अगर, हैं? उनसे कम सुंदर आई है? बताओ। प्रभु जी। तो भैया समझाओ ना। इन्हें समझाओ दे। हाँ, नहीं भाई, ना है। नहीं समझाओ। बहुत सुंदर। अरे, हाँ, सुनीता सेन है। हाँ। ये सुनीता सेन है। देखा, रोज मरुआ आए, वो छोला पेड़ा खाए जाते हैं। हम लोग खाना बने के रोज इंतजार करी थे, काजल लगाए के। हाँ? हम का मच्छी है? हाँ, देखा। खियाए हो, का खियाए हो? सही बताओ। बड़ा में खियाए हो। हाँ। अरे खूब निमौरे खियाए के बने बने। जाए, मास्टर है निमौरे, मास्टर है, ने लखी 10,000 गुनाती। चला।